झिनकुक बप्पा, अरे झिनकुक बप्पा। बहिनी, सोए के उठे झिनकुक बप्पा, एकरे बाद डिब्बा लेके डोल डाल करे गए, फिर आइन तो दतुन कुल्ला किहिन, एकरे बाद एक कटोरा चना चबाइन, एक गिलास दूध पीन, तइके पता न कानी कहाँ गायब होइ गए, अब गोहराए सुनते ना आया है। झिनकुक बप्पा, अरे झिनकुक बप्पा। गोहराए पे जो केउ बोलत नाय, तो हमार खोपड़िन गरम हुअत है। बहिनी, दुनिया के गेहूं दाए के भूसा रख के खेत जोतावत बाय मनई, गन्ना बोए के तैयारी करत बाय, और हमरे महीना भर से गेहूं दाए उठा बाय, अबे तक भूसा ना रखा बाय। एक जने निपुअरा है बहिनी हमरे, इनका कौनो हइये फिकिर नाई ना। सरेने देखत तो हा बहिनी, सोए के उठे बढ़िया राजा बाबू खान किर्ची झारिन, एक कटोरा चना चबाइन, एक गिलास दूध पीन, तइके पता न कानी कहाँ गायब होइ गए। अब चली हम गांव भरे में इनके पीछे पीछे टहरी, जे मिले वही से पूछी कि हमरे झिनकुक बप्पा के देखी हो, हमरे झिनकुक बप्पा के देखी हो। इन्हें के जाति बहिनी हमार कुल काम बिलाए जात बाय, इनके पीछे त हमार मरण मौत ब्याय। झिनकुक बप्पा, अरे झिनकुक बप्पा, अरे कहाँ उछिंद होइ गया, काहे ना एक दाईं गोहराए सुनत्या? का हो बड़की जिज्जी, के का मार गोहराए डारती हा, मार गटई फार फार चिल्लाती हा? ललका बहिनी, एक जने हमरे झिनकुक बप्पा हैं, उनके नाव लइ ली थी, तो न जानी काहे हमरे देह भरे खून खौल जात है। उठ भिनसार ललका बहिनी, एक कटोरा चना चबाए के, गिलास दूध पी के, झिनकुक बप्पा पता न कानी कहाँ गायब होइ गए। जब से दिन निकरा बा बहिनी, तब से हम उनका हेरत हई, गोहरावत हई, झिनकुक बप्पा, झिनकुक बप्पा, लेकिन उनका इतना पता ना कानी कहाँ गायब होइ गए। महीना भर से ऊपर होत बा ललका बहिनी, गेहूं दाए के भूसा खेते में परा बाय, भूसा रखे के अलग देर होती बाय, और मौसम रोज गड़गड़ाते बाय, कब बरसी जाए कुछ पता नाई ना, गन्ना बोए के अलग देर होती बाय, नेवता हकारी अलग से जोर के है बाय, लेकिन इनका कोनो हइये फिकिर नाई ना ललका बहिनी, ये तो फाके मस्त हैं। अब बताओ अकेले हम कहाँ मर जाई, कहाँ अपन मुंह डाल दी, हमरे जरक मरण मौत बाय और कुछ ना है। जेठऊ एतना लापरवाह होइ गे बड़की जिज्जी, उनका अपने काम के कोनो सुधिन नाई ना। हमही तो अपने जेठऊ के बारे में का जानत ही ललका बहिनी, वो केतना लापरवाह है। अरे सौ मलिच्छ मरा होइहैं तो अकेल पैदा भा है। महीना भर से ज्यादा होइ गए ये गर्मी में ललका बहिनी, ई दहिजरक पूत नहान नाई ना। और जो दो चार महीना बाद नहाबो करे ललका बहिनी, तो ये आपन कच्छा अपना ना सफा कर सकत ना, चौकी किनारे धई दे, सफा करब तो हमहिन सफा करब, चाहे 5 महीना वैसे कच्छा परा रहे। हमरे जेठऊ एतना बड़ा मलिच्छा बड़की जिज्जी, हम आज जानन। जेठऊ तोरे मलिच्छा ललका बहिनी, तब त हमार कुल कमवा बिलाई जात बाय। करत करत हम मर जात हई, तबो खाए भरे के नाय पूर होत बाय। हमरे पट्टीदारन का देखत यहाँ, हर साल ये बिल्डिंग के ऊपर बिल्डिंग खड़ा करता है, उनके सबका टाले देख देख ललका बहिनी, हमार करेजा फाट जात बाय। रोवा ना बड़की जिज्जी, ना रोवा, ना रोवा बड़की जिज्जी। चला देखी तो जेठऊ कहाँ गया है। जेठऊ आज अगर हमें मिल जइहैं तो उनका हम कायदे से समझाउब। समझदार है तो हमें समझाए समझ जइहैं बड़की जिज्जी। चला देखी तो ललका बहिनी, झिनकू बप्पा कहाँ गए? हम तो समझावत समझावत थकी हार गए ललका बहिनी। अब तोही समझाए लिया, हो सकत तोहरे जेठऊ हुए तोहरे समझाए मानी जाए, अगर ना मनिहैं तब तो हमार मरण मौत है ये बाय। ना रोवा बड़की जिज्जी, ना रोवा, हमार जेठऊ हुए हमरे समझाए मान जइहैं, हमें पूरा भरोसा बाय। झिनकुक बप्पा, अरे झिनकुक बप्पा, झिनकुक बप्पा, अरे झिनकुक बप्पा, कहाँ चला गया? जेठऊ, अरे हमरे जेठऊ, कहाँ बाटा? हम तोहार छोटका ललका गोहरावत हई। गजब पुरवाई हवा चलती ब्याय, सोए में मजा आइ जात बा। झिनकुक पापा, अरे हमरे जेठऊ झिनकुक पापा। जेठऊ पता ना कानी कहाँ चला गए बड़की जिज्जी, पूरा गांव टहल लीन गवा, उनके कोनो अतै पता ना आई ना। वाह देख, वाह देख, समनवा अपने ललका बहिनी, खटिया बिछाए धनिया से झिनकू बप्पा परा है। कहाँ बड़की जिज्जी, कहाँ? अरे हो देखा, जेठऊ तो हमरे गदहा नियर टंगरी फैलाई के घर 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 नकुना बजाए सोवत है। झिनकुक बप्पा, अरे झिनकुक बप्पा। काहे तू हमरे कनवा में इतना जोर चिल्लाती हा? जब से सोए के उठी है झिनकुक बप्पा, तब से तुहें हम गली गली, मोहल्ला मोहल्ला, टहर टहर हेरत हई। अबहीं तू मिलत है, एकरे बाद हमार चिल्लाब निहारता। सोए उठ के तू का करे हेरती हा हमका मोटका? तुहका कौन काम बा हमसे? ई जवन तोहार मुलमुलही आँख बा झिनकुक पापा, ओका निकरवा के हमें बेच के अपने ता नथुनी गढ़ावे के बाय। हमार आँख निकरवाए के बेच के तू अपने ता नथुनी गढ़ाबो झिनकुक माई? महीना भर से ऊपर होत बाय, गेहूं दाए चला आया हा, भूसा रखे बिना काज बाय, गन्ना बोए के अलग से देर होत बाय, उर्द बोए महीनन होइगा, कहियो देखे गया, ओका लीलगा न खाई लियो, ओकरे ता रुंधाई करे के बाय, और तू हियां वालन के सुसुआत हा, तोरे ता सावन लाग बाय। तुहका कौनो काम कहाई ना, तो तुहका अपना से कौनो टहल सूझत ही ना है। तू पगलाई गा हा का झिनकुक बप्पा? भांग भांग खाए लिया, तार दिमाग चढ़ी गा बाय। अरे ये झिनकुक माई, तू झूठे चिल्लाती हा। हम भांग वांग ना खाए ही, ना हमार दिमाग चढ़ा बाय। उ तो रतिया में हम सोए ना पाए रहेन है, तो हम कहेन दिनम लावा सोए के पूर कैली कसरिया। जानती हा जो हमार निदिया ना पूर हुअत है, तो हमका कौनो काम सूझत ना है। झिनकुक पापा, अब्बे तुहें कूद के एक फाइट मारब हम, और जौन तोहार मुलमुलही अस आँख बा, उ फूट जाए। या तो हमें प्रवचन न सुनावा, पीछे मुँह कइ लिया, कल्ले में खेते निकर चला, झउआ बोरिया लेके हम आवत हई। आज बिना भूसा ढोए फुर्सत ही नाई ना। अरे या मोरी माई, अरे या मोरी बपई, या महन कतनी चलक कुल भूसवा सरी गबाय। बड़की जिज्जी जो दुई दुई दांत पानी खाए बाई, भुसवा तो सरे ना, कौनो ही भुसवा पत्थरे के थोरो भा बाय। सही कहती हा ललका बहिनी, एमन भूसा गलती थोरो बाय, जो समय से एका न रखी जाए, समय से न ढाका तोपा जाए, ऊट पटांग घाम शीत खाए तो सर जाबे करे। लेकिन हमरे घर त एक से एक कंजहा, एक से एक चपराहा मनई है, जेकर ई सब देखाबे नाय करत। हे झिनकुक माई हे, इधरिया लखा, हमका ढेर बोली ना सुनावा। जौन कुछ कहे के बाय साफ साफ हमरे मुँहे पे कहा, मूड़ी निहुराए के हमका कंजहा पागल ना बनावा। हे देखा ललका बहिनी, सु बोले सु बोले चलनियो बोले, जेमन 72 छियद, ओलर के सुसुआत रे भूसा रखे कौनो सुधि नाय रही, बलाय के लाही तो भूसा भरे आए हैं, एकरे बाद हम इनके गुर्रातो हैं। गुर्राब न त कौनो हम तोहरे बिकान हई, हमें केहू के बोली बर्दाश्त ना हुअत। कूद के अब्बे खड़ा याड़ा मारब झिनकुक बप्पा, जौन तोहर पचहल दाँत बाई टूट जाए, जौन लिबिर लिबिर बतियात हा। तू हमका मारबू झिनकुक माई? तुहका हम काहे ना मारब झिनकुक बापा, कौनो तो बहुत बड़ा तुर्रम खा भा हा। महीना भर से खेते में भूसा परा बाय, रखे कौनो तेरे जिनाए रही, हम अगुआने चला भूसा रख ली, तो तू हमर टिपोसी बतियात हा। ललकी एका पकड़ ले, पकड़ ले एका, नाहीं तब्बे हमरे हाथे आज खून होई जाए, हमरे पितकोप कपारन पे चढ़त बाय। ललकी का पकड़ ले हमका, अब तोहार गरा निचकाती निभा झिनकुक बापा, अगर आगे बोल्या तो तोहार खैर नाय ना। अरे बड़की जिज्जी, झगड़ा लड़ाई न करा, झगड़ा लड़ाई न करा। आपस में झगड़ा लड़ाई ना कीन जात है, सहमति से रहा जात है। ई बहुत गलत बात है। अरे ये ललका बहिनी, एक मनई कहाँ तक बर्दाश्त करे, तुही बतावा। इनका त अपना से कोनो काम सूझत ना है, हम कोनो काम की ता गुआबो करब कि हाथ बटावे के अलावा हम इनके गुर्राए लगी हैं, ई कोनो कायदा है? जाए दिया बड़की जिज्जी, जाए दिया, जौन कुछ भव का भुलाई जा, चला चुपचाप भूसा भरा, कचाहिन के काम मिले के बाय।